अरे हम कहन जौन कहिन काकी काका, समझे में आवा? हाँ, आवा। का आवा? वह यही कहिन कि तोहार जिंदगी 4 दिन के बची है, 4 दिन बाद तू मर जाबो, 4 दिन सुकून से जी लियो। काहे एतना मुँहा फुलाए हो महारानी तू? और ई बताओ तुम हमका, हम तुका खाना बनाए के नहीं दीत है? तोहर दुश्मन दे के जात है तो खात हो। पूरे गांव भरे में गाए हैं, हम खाना बनाए के नहीं दीत है। ई के कहत रहा? गड़बड़ाइन काकी कहत रही, और के कहत रहा? उनसे कहे हो तो वे कहत रही। अरे वो वैसे ही कहत रही महारानी, तुहे समझावे के ताईं बस। वैसे नहीं कहत रही। और ई बताओ तुम हमका, हम तुसे लड़ाई करी थे? हम लड़ाका हन? जौन पूरे गांव भरे में गंधवाए कि हम लड़ाई करी थे, हम लड़ाका हन? हैजा कटऊ, लड़ाई करी थे हम? अरे महारानी, वो सिर्फ मजाक में कहत रही, वैसे हर एक बात दिल पे ले लियत हो। मजाक नहीं करत रही। और ई बताओ तुम हमका, कै हजार के तू हमका मेकअप सामान लाए के दे दिए हो? कितनी शॉपिंग कराए दिए हो, जौन पूरे गांव भरे में गाए हो, गंधवाए हो? हैजा कटऊ, आज तक एक ठो फेयर एंड लवली नहीं लाए के दिए हैं और फर्जी बदनाम करे हैं। ए, ए, कहे ना, चाहे जेके गलती हुए, चाहे तोहार गलती हुए, चाहे हमार गलती हुए, अब सब भूल जाओ और माफ करो। जौन है, दिवाली आए के बाटे, घर में दिया जलाओ, खुशियां मनाओ, देश दुनिया सुकून से रहत बा, हमहिन तुहिन झगड़ा हुआ करत है। हमहू नहीं चाहे थे कि लड़ाई झगड़ा होए, खुशी से रहा जाए, लेकिन अब केहू का बुलायो ना हमें समझावे के ताई, हम कहूँ जाब ना, हम पागल सिर्री नहीं ना। और झोला लेव, जाए के बाजार से सामान लेके आओ। हाँ, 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 उ तो गड़बड़ाइन कहिन कि तोहार मेहरुआ झगड़ेलू बा भैया, झगड़ा हुआ करत हरदम, हम कहेन समझाए दियो। लाओ झोरा वोरा दियो, जाई थन बाजार, सब्जी लेके आई थन। लाओ, हम हाथ गोड़ धोई ली। भाई, सगरो काम करे का बाकी है, जल्दी सामान लेके आओ। सबके घरे सब सामान आ चुका है, सब काम हो चुका है, लेकिन हमरे अब झाड़ू लगावे का है, पोछा लगावे का है, जाला छुड़ावे का है, लेकिन इनका ओझाइन करा। पता नहीं कहाँ चले गए, फोन पता नहीं के आवता है। कहाँ हो मेहर गुलम्मा, कब से तहार इंतजार करथन। अरे हियाँ मेला लाग बा दिवाली के, एक से एक पटाखा आवा बा हो, लाल हरा नीला पीला, एकदम देख के दिल गिनगिना जात बा। जल्दी आओ, नहीं तहार मेहरुआ देख ले कुकुरिया, तुहें आवहु ना दे। आओ जल्दी, फोन रखी था। झोरा लाओ, जाई जल्दी। तो तू बाजार दिवाली के सामान लावे जात रहे हो या पटाखा देखे जात रहे हो? तू जात रहे हो, तोहार दोस्तवो जात रहे हैं, इंतजार करत हैं वैसे भाई हुआ। हैजा कटऊ, हम घर में चाहे जितना सज संवर के बैठ ली, तो हम चुड़ैल लागब और बाहर के लोग तुम्हें पटाखा नजर आवत हैं। रुको, अब्बे हम तुका बनाई थे पटाखा। पटाखा देखे जइहें, बाजार दिवाली के सामान, पटाखा देखे जइहें ये। हम घर में चाहे जितना सज संवर के बैठ ली, तुका कौनो फर्क ना पड़े। बाहर इनको पटाखा नजर आई है। आज तुका पटाखा उतारे, पटाखा, पटाखा इनका देखे का है। हैजा कटऊ, आपन कमी ना देखबो और हमार ओझाई करवई हो, गड़बड़ और गड़बड़ाइन का बुलई हो। हम ना जात कहूँ। तुका आज कहूँ जाइन ना देबे। हैजा कटऊ पटाखा देखिहैं। रुको, आज हम तुका पटाखा बनाइन दीत है। आज हम तुहे ऐसा पटाखा बनौबे ना, इतना खूबसूरत पटाखा बनौबे कि देश दुनिया से तुहे लोग देखे अइहैं। ऐसा पटाखा बनौबे ना तुका कि तू अपने आप का पहचाने न पउबो। इधर करो मुंह। हमार बात सुन लियो। चुप, इधर कर मुंह। अरे सुन लियो महारानी, हमार बतिया सुन लियो। चुप, जब तक हम पटाखा बनाए एकदम बोलो ना, शांति से बैठो। इधर करो मुंह। जब तक हम तुम्हें पटाखा बनाए थे ना, तब तक बिल्कुल ना बोलो, एकदम शांत रहो। आज ऐसा पटाखा बनौबे ना। महारानी, बात हमार सुन लियो, हमार। चुपचाप बैठो, इधर करो मुंह। आज तो ऐसा पटाखा बनौबे ना कि पटाखो शर्मा जाए देख के। तू बस शांति से बैठा रहो। बात सुन लियो महारानी हमार। चुप, इधर आओ, मुंडिया इधर करबो। बतिया हमार सुन लियो किंचित। चुपचाप तुम बैठो बस। लाओ इधर मांग। सीधे रहो। बात सुन लियो। कुछ बात ना सुनबे आज हम। आज तुका हम पटाखा बनाइन के रखब। कहूँ जाबे ना हम। तू कहूँ जाबो ना, तुहें देखे सब आए घरे, तू ना कहूँ जाबो। बात हमार सुन लियो। तुम चुप्पे बैठा रहो बस। हाँ, अब लागे तो पटाखा, रापचिक, गजब, सुपर्ब माल। अब तो कहूँ जाए ना, ये बैठो दुआरे, जे आए देख के जाए तुहें, पटाखा देख के जाए। सुभाष, ओ भैया सुभाष, सुभाष, पता नहीं कहाँ गए। दुलहिन, तोहार बहिन वहिन आई है का? ओ दुलहिन। का बाय काकी? दुलहिन, तोहार बहिन वहिन आई है का? बिल्कुल तोहरन में लागत यह है। नाही काकी, हमार बहिन ना आए, ये तोहार भैया आए। इनका ई मेर काहे रखे हो? इनका ई सजा मिली है। इनके एक आदत बहुत खराब है, बहिरे के लड़कियां सज संवर ली तो इनका माल लागत है, और हम चाहे जितना सज संवर ली तो इनका चाल लागत है। यही मारे आज इनका ई सजा मिली है। आज ये खुद पटाखा बनइहैं और अब ये बाहर ना जइहैं, इनका सबई आए घरे देखे। बैठो अम्मा, तो हम पानी वानी लेके आइत है। भैया, ई आदत बड़ी खराब है। जा अच्छा मुंह धो के आओ। दुलहिन, छोड़ो, रहा दो, एक दिन गलती होइ गए तो होइ गए। जा मुंह धो के आओ, जाओ। कुछ मरिहैं तो ना? अरे दुलहिन, मारे वारे ना, नान भर के मुन्ना है। जाओ, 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 तुम मुंह धो के आओ, हम संभाल लेबे, जाओ। ले अम्मा पानी। कहाँ गए ये? अरे बच्ची, छोड़ देउ, गेदहरन होए, गलती होइ गए। इतनी छोटी गलती पे इतना बड़ा करकसा। हाँ, ये बहुत बढ़ गए रहे, बहुत पटाखा देखे लगे रहे। लो पानी पियो और समझा लो इनका, दोबारा ऐसी गलती ना होए। अरे हाँ, हाँ, हम समझा लेबे, जाओ तू। भैया, हाँ? ई सब ना किया करो और चलो सब ठीक होइगा। और कल दिवाली आए, लो हम मोबाइल ऑन करी थे, सबका हैप्पी दिवाली बोल दो। रुको, हम कैमरा ऑन करी। हाँ, बोलो भैया। का बोली? अरे हैप्पी दिवाली। केका बोल दी? अरे घर वालन का, बाहर वालन का। अच्छा, अच्छा, घर वाली हो या बाहर वाली, सबका हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली, घर वाली बाहर वाली।